अरे का हो लाला जी, बड़ा टेंशन में लागत हो, काहे ऐसन टेंशन आन बाटे? कौनो दुख तकलीफ हुए तो बताओ हमसे। अरे हमरे तीनों मित्र बैठा ही ना, चुटकियों में तोहार ई दुख तकलीफ खतम करा जाई। नहीं नहीं भैया, हमें कौनो दुख तकलीफ नहीं है हो। तोहरे सब चाय पिए आया हो, चाय पियो और चुप्पा मार निकलो। हमरे पास कौनो दुख तकलीफ नहीं है। का हो बप्पा, हुआँ सबेरवे से नहीं हम तैयार होके अगोरित बाटे, या कपड़ा हमार मैलाई गए, तैयार भए रहन, और दूसरका पहिन के आइत बाटे, और मामा फोने फोन करत हैं कि कब अइबो, कब अइबो, कब अइबो, और तू आए के यहाँ चाय की दुकान में बैठ के चाय पियत हो। मने घरा अम्मा अगोरत बाटे कि अब आवे लइके चले, अब आवे लइके चले, लेकिन तोहार कौनो लतई पता नहीं हवे। का हो दोसवा बनवारी, कहाँ तुहें जाए के बाटे मर्दे, कहाँ तोरे घर वाले अगोरत हैं? हमरे सबसे तो बतइबे नहीं करे कुछ, खाली काल सबेरवे से ना घूमत टहरत हो। अरे मर्दे सामी, घर के बात हमरो सबसे तो बतावा करो। अरे कुछ ना यार दोस्त, दिमाग खाए के रख दिहे बाटी हमार मेहरारू हो, एकदम से ना। सबेरवे से परेशान कइ दिहे बाटी, ओकरे नैहरे ठना बाटे बियाह, और जीव का हमरे नरक बाटे हो, काव कही यार। दिनों रात खाली खाल बस बियाह में हई करा जाई, बियाह में हऊ करा जाई, बियाह में का लइके जाए खरीद के बाटे, बियाह में का लइके जाए खरीद के बाटे। अरे यार जीना का खाना दुश्वार हमार होई के बाटे यार। अरे तो भाई कवन दिक्कत है, लइके जाए कहिया भौजाई कहिया छोड़ के चला आओ अपन, शादी बियाह बाटे निपटाई लियो नहु। अरे चार रोज पहले नाई पहुँची हैं तो वहाँ का काम बूत कैसे देखी हैं, भाव कैसे बनी भाव? अरे ए काका, इनके समझ में यह नाई आवत है। अब्बे अम्मा आई है, ई चार बात बोली है, चार फटकार पई है, तो ई कहिए हमार मेहरारू हमार इज्जते नाई करत, हमार कदरे नाई करत। अरे सुबह में से तैयार होइके बैठाए बाटे हमहू के अम्मा कहिया कि आइत बा लइके चलित बाटे, लेकिन तहार कौनो लापता नाई है, अता पता नाई है। देखो बप्पा, शादी बियाह तहार होई के बाटे, ठीक बाटे, लड़के बच्चे होई गए हैं, जैसे कि हम ही होई, तो यह मेर नाइंसाफी हमरे साथे ना करो, लइके चलो जल्दी छोड़ आओ, शादी बियाह घर बाटे। अरे घूमब टहरब यहर वहर भाव बनाई थोड़े कहिया, और थोड़ा सा तोहर पतोहियो तहिया सेट कर लेबे। देख ते चुप्पे चाप मार घरे जा, ठीक बाटे, संझा के 5 बजे आइब और 5:30 बजे लइके निकरब, ताकि अन्हियरवा अन्हियरे जाई और अन्हियरवा अन्हियरे हम ना लौट के चला आई, जान पाए है? यह बतिया जा अपने अम्मा से बता दे कि अबही नाई लइके जाबे, अबही हमरे यार दोस्त हैं, उनके साथे उठा बैठा बाटी हम। तू निहायत थेथर इंसान हो बप्पा, निहायत थेथर इंसान हो। जब तक चार गारी चार थोपी पइबो नाई ना, तब तक तू सुधरबो नाई। अरे यार दोस्त के साथे बैठा हो, वो तो छोड़ के आए के फिर ओकरे बाद बैठ सकत हो। पहले चलो छोड़ आओ, कहूँ पाल में नाई है। अरे बहुनान के थोड़े अगवे है। अरे ए बेटवा कल्लू, ये तोहरे बोले नाई जइहैं। जब तक यइहैं नाई मोटका बहिनी ना, चार गारी पइहैं नाई अगुआरे पिछुआरे से, तब तक यहाँ से अब उठे वाला नाई हुए। यही मेर का इनका आदत होई गया है। अरे का कही काका, कम से कम ये अपने बारे में नाई सोचत हैं, तो हमरे बारे में तो सोच लिए बेटवा होई उनका हम। चला भाई अपन हुआ अपन देखब दुखब यहर वहर, का बताई हम का का सोचे बाटी, अपने मन में कितना खुशी पाले ही, लेकिन तो ये इंसान के चलते हम ना जाए नहीं पाए मामा खिया। चुप्पे चाप मार निकल जाओ वहीं, ठीक है, वहीं लेके जाओ अब ना, ये बहुत भाव बनावे वाला ना बनो, ससुर जइहैं वहाँ भाव बनावे, बहुत भाव वाला बनावे वाला है ये। बने बताओ ई, मुँह ना सकल ना सूरत, और चल दिहे बने राम मूरत। यही मेर का हाल है इनके। अरे कुकुरियो ना पूछे तुहे हुआँ जाओ तो तू, और चलिहे ये भाव बनावे। अरे तोर दतिया हम कुलिये जानित है, काहे ते इतना जल्दी जाए कहत बाटे? अरे बप्पा, तुमसे तो हम नीके देखाइत है, जान पायो है? एकदम से तहर ऊपरा वाला दिमाग खोपड़िया खाली है, सोचे लायक बुद्धि नाई है कि सोचे भरे के बुद्धि हुए। मने बताओ ई, मेहरारू हुआँ अगोरत बा, लड़का हियाँ खड़ा गिड़गिड़ात बा, चलो छोड़ आओ, इहो तोहरे दिमाग में भेजम नाई घुसत बाटे कि हाँ चल के छोड़ आई। राम जाने बताई, तब आई जाती अम्मा ना, तो अब ठिकाई जात, गठ जात, कुल कमवे बन जात है। जौन मेर हमरे ऊपर चिल्ला के भेजिस है कि जा बलाए के लेके आओ अपने बप्पा कहिया, वही मेर का बताई। अब अगर जऊ घरा से हेरे निकल गया ना, तो तहार तो खटिया खड़ी, 12 बज गया समझो। देख यार, यारी दोस्ती तो हमेशा रही, हमरे सब तोका अगोरित बाटे। जा, जा छोड़ के चला आओ यार आराम से ना। मोटको जिज्जी का हुआँ शादी बियाह है, घर हुआ काम लागत हुई, जान पाए हो? बस ऐसे खाली खाल मूस बना बैठा हो, जाओ छोड़ के चला आओ। देख यार, मूड हमार ना खराब करने रहुआ, हम्मे ना हमार ससुरिया में जाए के मना नाई कहा था, ठीक बाटे? हुआँ दो ठू सार बाटे हमरे ना, जीव कचुआ दिया था एकदम से, नरक कह दिया था, जीजा, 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 जीजा कही कहा, हाँ। अरे तो महाराज, केकरे घरे सार नाई रहते हो? सबके घरे सार तो हुआ था। बिना सार के ससुरार कैसन यार? का बतावे तुहू के बनवारी, हम तुहू का जाने नाई रहन यस मेरउआ का यार। अरे जाओ तू पहले नंबर छोड़ के आओ, जाओ, जाओ, नहीं कहूँ मोटका आई गई ना तो बेइज्जत हो जाबो अब 2 मिनट के अंदर ही चार आदमी के सामने, का मतलब निकरी? देख अम्मा देख, यह बैठा है एकदम से ना हुड़ के निहायत, यन्ने कम से कम 50 आखर कहे हुआ हम कि चलो, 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 लेकिन तो ना बिंचिया पर से यही उठत नहीं है, जैसे ही सीता स्वयंवर वाला धनुष होई गया है कि इन्ने के उठाए नहीं पाई। कहो, जब तुहे लइके जाए के नाई रहा, तो बताए नाई पाए सबेर में कि हम तुहे लइके नाई जाए पाइब। का करे कहि दियो रहा कि तैयार वार होके बैठी रहो, बस उते बाटी मोटरसाइकिल लइके, ओकरे बाद चलब छोड़ आइब। और नाई लइके जाए के रहा तो बताए हो तो अपने भैया का नाई तो और केहू बुलाए लिए होइत हम। यही मेर का बढ़ावे वाला काम काहे करत हो? यह अगर चार बात बोल दियो तो कहो तो हमारी इज्जत ही नहीं करत हो। देखो मोटका, हमरे ऊपर ढेर चिल्लाओ ना, ठीक है? अरे जब मर्जी कही हमार तब लइके जाब, छोड़ के आइब। एमे तोहर मनमानी काहे चली? मेहरारू हो, मेहरारू निहायत रहो, ठीक है? ढेर हमरे मूड़े पे चढ़े के कोशिश ना करो। का तोहरे मूड़े पे चढ़ित बाटे, हैं? का तोहरे मूड़े पे चढ़ित है? मने शादी बियाह घर बाटे, हुआँ अगर जो 2 रोज के पहले नाई जाबो, तो काव जनबो, काव बुझबो, काव काम काज करबो? करइबो? काहे खातिर सब बुलावत है अपने घरे शादी बियाह में, आय? हुआँ जाए खाली खाल हीरो बन के टहरे खातिर कि हाँ चमक धमक के टहरे खातिर? देख लियो कलुआ के बप्पा, चार आदमी के बीचे में बाटो ना, यहाँ तो कुछ बोलित नाहीं है, और एकर फायदा ना उठाओ। हम एकर नाहीं जोगइब कि के सामने बाय, के अगवा बाय, के पिछवा बाटे। एकर जाने रहो, इज्जतिया उतार देर नाहीं लगाइब हम। अरे का यार बनवारी, फालतू में बकैती किहे बाट्यो। मर्दे सामी लइके जाए के छोड़ के चला जाओ ना। यह आदत तहार हमें नीक नाहीं लगत खाली खाल। हम जान पाए होई सबरवे से नाहीं कि तू यह कामे खत्ती बैठा हो हमरे लगा, तो हम राम जाने कसम से तुहैं हम घरा छोड़ के आई जाए के अपने मोटरसाइकिलिया से। अरे भैया, इनका यह मेर का हाल रहत हो, यही के नाते ना तो इनके घर में इज्जत है और ना बाहरे इज्जत बाटे। अरे यार भैया, अबहीं बियाह आज नाहीं बाटे, बियाह कहूँ परसों बाटे, तो कवन जरूरी है यही लागे जाए के है यार? बिहान भत्तुआन हो, बिहान चली जइहैं, बिहान सबेरे सबेरे जाए के पहुँचाए आइब हम, कौन जरूरी बाटे आज जाए के? वाह भाई, जब आधारे सुबह का करे कहि दियो रहा तू कि तैयार होइ जाओ, और ओकरे बाद लेके चलब छोड़ के आइब। जब नाहीं लेके जाए के रहा, तो ना कहे होते हो, आपन बिहाने तैयार होई, बिहाने लेके छोड़ के होते हो। आय, ई में काहे करता हो तू? जाओ यार बप्पा जाओ, इतना बेइज्जत होए के बाद ना कौनो भिखारी इंसान रहे तो वहू आपन आदत सुधार लिए, लेकिन तू ना वहू से बदतर होई के बाट्यो। तोहर इज्जत करब बेवकूफी है, बेवकूफी एकदम से ना। देख लियो मोटका, अपने बेटवा के लइके चला जाओ चुप्पे मार के यहाँ, ठीक है? नाहीं तो फिर ओकरे बाद जान जाओ अब्बे, हम वही लागे समझ जाबो अब्बे दुई का दोनों जनी। रुका, हम तुहे समझाई देत बा ना, बेटवा कौन जरूरी बाटे हमें समझावे के? अगर जब बेटवा के अपने कहे होइत ना, तो वह लइके चलत हमें छोड़ी आवत हुए, लेकिन तन्ना तुहे ना तो खाली खाल कुछ और चाही। रुको, दे दीत बाटे, भले चार आदमी खड़ा है, आज तू चार आदमी बीच में बेइज्जत होबो। अब बताओ तू, अब बताओ, यह मेर तू फिर करबो? मने कितना देर होई गया है अगोरत अगोरत तुहे, नाहीं लेके जाए के कहे होते वही लागे, काहे यह मेर कहिया तू हमरे सबका पाठ पढ़ावत हो, हैं? काहे पाठ पढ़ावत हो? एक आध ठो जौन नवा नवा कपड़ा लत्ता बाटे, वो पहिन के तैयार रहो, वो एकदम से सनुआ गयो तू, का पहिन के बिहान जाबे आखिर में हमरे सब, हैं? अरे, अरे यार मोटका, छोड़ दियो यार, छोड़ दियो। चार आदमी के बीच में काहे हम्मे तू एकदम बेइज्जत करे डारत बाटियो? बिहान तुहे लइके चले के बा ना, हब्बे हम जाब नवा कपड़ा लइके चला आइब तुहे खातिर दादा, हमरे ऊपर से उतरो नाहीं, परान निकर जाई परान। अरे मोटका बहिनी, ए, छोड़ो, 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 मने चार आदमी देखिहैं ई, तो काव कहिहैं वह, काव सोचिहैं कि हो देखो मेहररुआ मर्दा कहिया पीटत बाटी, यक्को पैसा की इज्जत नहीं रह जाई, छोड़ो। नाहीं अम्मा नाहीं, छोड़े ना, बिल्कुल छोड़े ना, हमेशा का इनका यही मेर का रहत है, हमेशा कहिया, आज इन्हें सबक सिखाई दिए, चाहे घर के अंदर हो, चाहे घर के बाहर, इनका वही मेर कहिया करतूत बाटे, इनका यही मेर का करतूत है कि कहूँ भी पिटाई जाए ये। मने बताओ ई, ये दिन भर यहाँ वहाँ घूमिहैं, टहल्ला मरिहैं, लेकिन घर आए के हमरे लगा बैठे का और सुख दुख बतुआए का टाइम नाहीं रहत है। बताओ, सबरवे कहि के निकरा है, अबहीं तक के घरे ये नाहीं देखाई पड़े है। यहाँ वहाँ खाली खाली टहरे कहि दियो, घूमे कहि दियो, यह गल्ली वह गल्ली बस। छोड़ दियो मोटका बहिनी, छोड़ दियो। नहीं इतना भारी तूफान ऊपर ओकरे लदा रही इतना टाइम तक तो पता लागी परलोक सुधार जाई वो। छोड़ दियो, छोड़ दियो। अरे वाह, मजा आई गए। यही का जरूरत रहा, बहुत उधार खात रहे हमरे हियाँ आए कहिया, बहुत उधार खात रहे, अब खाए उधार। तो भैया बाबू बहिनी, मनावे जनाई दो मोटका बहिनी कहिया तब्बे छोड़िहैं, एकरे पहले नाहीं। तो वीडियो अच्छा लगा हुए तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर लियो और बेल आइकन के प्रेस कर दियो, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग के नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।